सैया जबलपुर छाया राती डाकवा ले आए। अरे सैया जबलपुर छाया। हे मेहररू हे, अरे सब जनी गोल बना बना दांत चियारत हिउ, माड़ो हिलावत ह, समधी लोग गरियाओ कुछु। अरे सुखुआ, अब का होई, कुल मेहररुआ गरियावे जाती हो, जनता है कितना बुरा गारी है गाँव मिलत है। ओ समधी साले तोहरे बहिनी बहुते हैं, ओ समधी साले तोहरे बहिनी बहुते हैं। अरे सुखुआ, सुनत है रे? हाँ, हाँ, मर्दे, का किहा जाई, सुनो चुपाई मार के। भैया को मेरे लिए जाना, ओ समधी साले, भैया को मेरे लिए जाना, ओ समधी साले। अरे सैया जबलपुर छाया राती डाकवा ले आए। अरे सैया जबलपुर छाया राती डाकवा ले आए। अरे जब पूजवा पठवा होई ग तो लड्डुइया बाँट देतिउ तब गौतिउ सैया जबलपुर छाया राती डाकवा ले आए। हे जिज्जी, फुरै कहत ह हमरे बुढ़ऊ, दई देतिउ दादा, कब से बूढ़ा होई के ठाढ़ हैं, दुई लड्डू दई देवन है। का कहत हो जिज्जी, बिना गाए बजाए दई दी बुढ़वा का दुई लड्डू? दखिनहो कहत ही। दई दियो दादा, पूजवा होई न गा है। हम तो कही थे जिज्जी, गाँव घरी के मेहरारू देखो खड़ी ही आही विजय करे सब है, और ढोल मजीरा वाले बेचारे कब से बजाए बजाए थकी गए, बाँट दियो जाए उनके लोग ले ले तब आपन गाओ बजाओ। देखती बाटू हमहू तब से लिहे ठाढ़ी है, थक गई। हे बहिनी दतुला, तोहरे भौजी कहाँ है हो? अउती बटती। कौनो गलत नाई कहती बा दखिनहिया। मने दादा कब से पूजा पाठ होई गा, पंडित पहुँची गा होइहैं अपने थाने पवाने। हाँ, यही खड़ा है तब से। अरे भौजी लोग का अगोरत हो हमरे भौजाइन का? तोहरे लोग नाई भौजाई हुआ, बाँटो, बाँटो। अरे दादा, मानो तो दियो नाई पत्थर, मानत हो तो बाँटी दीत है, नाई तो हम तो कहन दादा ये कहो कि हमार सगल की भौजैया नाई, इनको लोग अगुआ बन गई। अरे भौजी, कैसे ई कुल सोच लियो तोहरे लोग? हमरे लिए तो दादा सभे नैहरिया मा बराबर हयू, चार के चारो भौजैये। हो देखो हो, हम छोड़ दीही। अरे भौजी, तुहा काहे भुलाए जाबे? या बहिनी दतुला, अरे हमरे बुढ़ऊ का दुई लड्डू यही में से दे दो बहिनी, नाई तो जौन मेरा बकर कच करिहैं ई बूढ़ पुरनिया हका कब से ठाढ़ हैं, दे दो बहिनी लपक के। हे हमार वीडियो देखा वाले, आप लोग का लड्डू नाई खवा पाई था, माफी दिहो ई। अरे बाऊ नरदहवा का माई माने दाने रही कि हमरे बेटवा का बियाहवा पटरियाई जाए तो लड्डू बटैबा पूजा कराए के गौवा भर मा। तो पटरियाए का क्या कहा होई न गए। हे दखिनहा, वही ओर से लाइन से कुल मेहरारू मर्दन का दियत जाओ लड्डू। उ वाला दखिनहा बाँटत ही, आ दतुला बहिनी वाला तू बाँटो, यार से हाली होई जाए। और तोहरे लोग के हिस्सा भौजी? अरे बाँटो, बाँटो सबका, जब बची तो हमरो लोग ले लेब। हे जीजी, अरे अपने वीडियो देखा वालन का सनेसा बताई दियो। हे हाँ, देखो दखिनहिया होसवाइस तो हमारे भैया लोग, बहिनी लोग होस होई गए। फोन लगाई के हाल चाल नरदहवा के ससुरारी के मिल गा है, वहाँ जात है सभे माड़ो हिलावे। अब वो वीडियो देखो आप लोग। और आज संझा के समवा का 4 बजे यही पार्टवा का अगला पार्ट I, यही एचडी पर 4 बजे सझवा का अगला पार्ट I. या बहिनी दतुला, ताको ना, ताको ना, बाँटो झट से। अरे भौजी, कहे न तू बताई दो वीडियो देखालन का हलिया चलिए तब बाँटी। आ दादा बताई तो जीजी ना बिलगात रहा तोहरे। अरे वह तो कही था कि भौजी बतुआए लाग रही तो कहन दादा अभी ना बाँटी, बतुआए ले, बताई दिया सबका तब बाँटी। चलो नरदहवा के ससुरारी का वीडियो देखा, माड़ो हिलावे जात है झिनको बप्पा। बाँटो हो बाँटो। ये सुखुआ, हमें अपने बीतल जमाना का याद आई गई रे, माड़ो परा है आमे का पल्लव से। हाँ बाऊ, ई तो है, जतना पुराने जमाना का रसम रहा कुल नरदहवा के बियाह ताजा होत है। चुपाई मारो मर्दे, धीरे कही था। अरे दुनिया धीरे धीरे बदलत बा, लेकिन नरदहवा का ससुरारी मा भी मोटा चाल है। उहे तो कही था मर्दे कि कुल पुरान याद ताजा होत है एकरे बियाहे मा। अरे समधी जी, खड़ा हो, कुछ बोलत नाई हो। अरे ऐसे हियंगा पकड़े खड़ा रह, मड़उए हिलावत रह जाब हमरे लोग कि कुछ गइबो बजइबो करिहे तोरे हियंग मेहरारू? अरे समधी, ई बताओ कि मड़उआ हिलवैया हमरे लोग का काव मिली? आज यहाँ सामने परेव है, और नाई तो वही दिन बासी खाए जात रहा, तब्बो सामने नाई परेव है। हमरे लोग जब से आए तब से तोहार झिरखरी नाई पाएन। जब बियाह देखे गए रहो हमरे गाँव मा बरदेखुआ बन के, तब तो कहे रहो कि हाँ हाँ, लड़िकवा के दोनों बड़के बप्पा का सोने का अंगूठी दिया। अरे तो बाऊ, कौनो ई तो है नाई हमरे एक बिटिया हई, हमरे और बिटिया पीछे हई, उन्हनों को तो बियाह गवन करे खा, उन्हनों का तो मुँह देखे खा कि उठाई के एक ठुका कुल दई दी। ए तो सारे। अरे ऐसन नाई है कि कुछ नाई देबै, कुछ न कुछ तो शुभ करबै करबै। अरे मने जौन ना कहा बियाह होत है, समधी हो बाऊ तोहरे लोग हमार। हाँ सरऊ, जौन चाहत रहन तौन नाई देत हो। धीरे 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 बोलो मर्दे। धीरे है तो बोलित है। हई हमरे हाथे मा रेडिया है, ई रेडिया छोटके समधी का दियत हई, आ आप का एक ठो खूब सुन्नर गाय दियत हई, गाय। ये सुखे, तनी आपन नेगवा चरवा देख लो, का मिलत है। अरे ई रेडियो ओडियो ना दियो समधी। घरे मेहरारू ऐसे पकड़ पकड़ लगाए रहत ही रेडियो से बढ़ि के, का करब एका कुल हम? अरे रेडिया हुआ, रेडिया हुआ छोटके समधी। ए सार, रेडिया रेडिया करे है रेडौआ का। ए सुखे, रेडिया हुआ हो, ना जानत हो तो बतावत है नरदहवा का ससुर। हाँ, रेडिया रेडिया करे हाँ। ए समधी, ई रेडिया तू रख लियो अपने लगे। हाँ, रहे दो रेडिया फेडिया देवे का। ऐसन ऐसन मेहरारू हमरे लोग का हई कि रेडिया से कम नाई बोलती। का करब, एक ठो इहो मढ़ी। तो जौन व्यवस्था हमार करे हो लाओ हो देखाई दियो। लइ आओ हो बड़के भैया। ता ता ता, पछ पछ, हौ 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 हौ। ई का हो समधी, बैल वैल दियत हो का हो? ता ता ता, पछ पछ, हौ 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 हौ, ऐसा सुनान है हमरे। हमें रेडिया दियत है, हम गाना सुनब, और तुहें पिछवा देखो, ता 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 ता, हौ हौ, पछ पछ करे कत्ती दियत है, तनी पिछवा देखो। ता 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 ता, चल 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 चल। अरे जुई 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 रे जुई। ए तेरी के, अरे ई का मरते स्वामी, अरे अरे दादा, ई कुल का नरक तोहरे लोग करत हो, दे दे तो हमरे जीव का मढ़ी होइ जाई, हमर रोज एक खवा परेशानी पानी। वही नाते देता है भौजी, तार कसर निकारन घरे। का हो समधी, मने नाई जिए देबो, नरक कराई देबो एका दई का हमार। अरे लई जावा जाए, गाभिन होइ जाई तो खूब दूध दियती बाय, बड़ी दुधार गाय ही। ई बाबू, जितना नरदहवा सार अपने आप का हीरो बनत रहा, ओकर कुछ बिगड़े ना पावे कैसेटी में, उतना सारे यहाँ का कुल मोटा चाल है, पुराने जमाना के रीत लइके चलत हैं। मुराही झार उठा नरदाहे का। अब का मरते सुखे तू हेंगवा पकड़े खड़ा हो, कहूँ भाग जाई? इतना माड़ो हिलाव जरूरत नाई है, हेंगा पकड़े खड़ा रहो, दई का गांज नाई दिया था क्यों जने। यही कहो मर्दे, हमार हाथ पिराए लाग। नाही नाही बड़के समधी, ऐसा ना करवाओ, पकड़े रहे जो हेंगवा छोटके समधी का, अशुभ होइ जाई हमार। ए तेरी के ढोंगियो है सार, तो पकड़े रहो हो सुखे, नाई कुछ बनी बिगड़ी तो हमरे लोग का लागी। मर्दे नस्तान उठा हाथ या का। तो का करबो, पकड़े रहो। देखत हो तुहा गाय मिलत ही फगुआवल। हाँ, अरे कहाँ से फगुआयो है का? रउ लोग पेंट करा के लइया है, लेकिन सारे की बिटियावा से सुंदर गइया ही। चल गइया चल, समधी लगे चल। अरे बस करो बाऊ, तू तो हुरियावत गइया लइके चला आवत हो, चाहे सींग मार दिया हमार। अभी कौन पता उमर कही बा कि सोझ। ना ना समधी, अरे बड़ी सोझ गाय बाय। हाँ सरू, जैसे तार बिटियावा सोझ ही। कुछ कहो है समधी? अरे उ बरबरा बरबरा गइया का नाव सोचत रहन कि का एकर नाव धरई बा। अच्छा अच्छा। अरे तू तो लड़किया के बड़के बप्पा हो, तुहे तो बड़े अच्छे से चीन्हित है। लड़किया का मामा कहाँ गए? बाटें बाटें, जब बहुत करियरे फंसी जात है तब वो आवन, नाई तो नाई। ये करियरे का फंसी जात है? अंगूठी का करार करे रहे तोहरे भाई, जौन रेडौआ लइके खड़ा है पिछवा, दिया था रेडियो। अरे कम से कम अंगूठिया तो मिल जाए हमरे दुई जने समधी हुए। अंगूठी के जगही पर एका गाय लई जाओ, सोने का अंगूठी लई जाबो, कहूँ बक्सा पेटरियम धई देबो, परा रही हो, गइया हरदम बच्चा देई, बेचबो। सार बड़ा दलिद्दर है, देई नाई कुछ। अरे समधी लोग, रेडौआ लई लो, गइया के ऊपरा धई दो, हाथ पिराए लाग हमार। काहे? ओ हेंगवा पकड़वाए हो हमरे छोट भाई से, तो उनका हाथ नाई पिरात है? हेंगा पकड़ के खड़ा है तब से, माड़ो हिलवावत हो घंटा भर से तू। अभी तक हमार सोझाईपन देखे हो, टेढ़ईपन नाई। तू पकड़ के हेंगा खड़वाए बाटे हमरे भाई का छोट, ओकर हाथ नाई पिराए लाग, और तू रेडियो लिए खड़ा हो, तार हाथ पिराए लाग, ना कुछ लेवे का ना देवे का, दलिद्दर सारे। हाँ, अब हम हेंगवा छोड़ दी तो कहा था अशुभ होइ जाई कुछ। बड़के भैया का होई हो? रहो, इनका दवाई करवाई था मेहरारून से, बड़ा ये नेग ले वाला बना है। ये कोयली का मामा, कोयली का मामा हो, अरे आओ, बात फंसी गा है। हाँ, बोलाओ, बोलाओ, परबे करी। का होई रे सुखुआ? अब बाऊ अखरी में मूड़ परा है तो पहरुआ का गिनती खड़ा रहो, चुपाई मारे पकड़े मर्दे, हेंगा नाई कुल मारो डरिहे आज। वह तो मने मन डराए लागन मर्दे, कहूँ सारे एफआईआर दर्ज न कराए दे दहेज के मामला में पुलिस से, और बोला कहीं मरवावे अब। हाँ तो बाऊ चुपाई मारे जौन करें तौन अब खड़ा होई के सहाओ। हाँ, का भाई? ऐसन है, ढेर डेराने काम नाई चली। ना बहुत डेरावे करो कि एकदम से डराओ, सारे जान जाए डेराई गए, और ना बहुत उहे रहो। हाँ मर्दे, सही कहत हो। हे मेहररुए हे, अरे सब जनी गोल बना बना दांत चियारत हियो, माड़ो हिलावत ह समधी लोग, गरियाओ कुछु। अरे सुखुआ, अब का होई, कुल मेहररुए गरियावे जाती हो, जनता है कितना बुरा गारी है गाँव मिलत है। सुन लियो चुपाई मार के मर्दे, ओकरे बाद जौन दिया तौन लइके चलो। सही कहत है, नहीं तो हमरे दुई मिला है, नन सारे देखा तो कैसा दैगर दैगर। हाँ तो है। हाँ, गाओ झक्कास बढ़िया। अब सुने सार लोग गारी। जलेबी गरम खाए जाना ओ समधी साले, आप भी खाना अपने बहन को खिलाना, आप भी खाना अपने बहन को खिलाना, बीबी के लिए लेते जाना ओ समधी साले, बीबी के लिए लेते जाना ओ समधी साले, जलेबी गरम खाए जाना ओ समधी साले, जलेबी गरम खाए जाना ओ मुखुआ, सुनत है रे? हाँ, हाँ, मर्दे, का किहा जाई, सुनो चुपाई मार के। जलेबी गरम खाए जाना, ओ समधी साले, ओ समधी साले, तोहरे बहिनी बहुते हैं, ओ समधी साले, तोहरे बहिनी बहुते हैं, भैया को मेरे लिए जाना, ओ समधी साले, भैया को मेरे लिए जाना, ओ समधी साले, जलेबी गरम खाए जाना, ओ समधी साले, जलेबी गरम खाए जाना, ओ समधी साले, जलेबी गरम खाए जाना, ओ समधी साले। अरे, यहरिया ताको हमरे वरिया हो समधी लोग। कहो बोलाइस यार सार, ताकी चली। हाँ, ताकित है, बोलो। कहो तो और सुनवाई दी। अरे नहीं, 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 बस होई गए, होई गए, होई गए, कुछ नहीं सुने का है। अपने गाँव के मेहरारून से गांड फाटत है सार लोग के मारे डेर के। माफी दियो बाऊ, का करी, सारे बड़ा गमार है अभी, एकर बिटियो वैसे जाई वहाँ गवरपन करी। अच्छा चलो, कौनो बात ना है, कौन कही नरदवे बड़ा स्मार्ट है। का वीडियो देखा वालन से कहत हो? का अपने वीडियो देखा वालन से कहा, उनके लोग के देखात है कि ये कैसा है। चलो आगे का रसम पूरा करवाओ, चाहे कुछ दियो चाहे ना। हाँ, हमरो लोग मनई होई, हमार तो हाथ पिराए लाग। अरे तो तोहरे हाथ पिरात है, हम रेडिया लिए खड़ा है, हमारा नाई पिरात है। ऐसन है ना, अभी तक हमार सोझईपन देखे हो, टेढ़ईपन नाई देखे हो। हमरे बड़ा रिस है, सोझा ना जानो, हमार हाथ पिराए लाग। तू खड़ा रहो लइका, तोहरे बिटिया के बियाह हुआ, तहार गर्ज है। चलो, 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 अच्छा, चलो, चलो, फगुआ समधिन। सुखवा रहे दे, अब खीरा खाए के ढेपी ना तीत कर। नहीं तो नरधावा के परिवार कहिया जानबूझ के करकच करे रहे हमरे बेटो के बियाह में। चलो, अच्छा। अरे तो हम कहाँ चली मर्दे, लई चला कहाँ समधिन उमधिन बैठी ही। कहो उनके लोग से कहाँ ही समधिन? अरे कहाँ समधिन लोग का बैठा हो गाँव के मेहरारून का, लइके चलो हमरे लोग फगुआई समधिन का भागी। चलल जाए, चलल जाए। अरे कबो कबो इज्जत करत हैं, चलल जाए, चलल जाए। चलो हो लड़की के मामा इनके लोग का लइका है। आवा जाए आप लोग, चला जाए। भाई रेडिया। धरिया रहो अपन रेडिया, रेडिया। अरे निरहू भैया, गैया तू लइ लो, गैया नाई छोड़े लायक, गैया नीक ही मर्दे। भाई मर्दे, मढ़ी नाई करन नाई झिनको कम्मा कही, गाय देखो दिन भर, कहूँ घूमे टहरे नाई मिली। गए सारे दूसर रसम करे, अब यह रेडिया उठाए के संभाल के धई देब, दूसर की बिटियो के बियाह हम दे दिया भाई, बची गए जान दिया वैसे।